हे अम्मा हे। का अम्मा अम्मा किहे बाटिउ? जात रहन तनी सूते बैठे तो आइ गई अम्मा अम्मा करे। ए अम्मा, छोटकी बिटियवा क हमरे रतिया भर मुँहो पेटो चला है, तनी पैसा दे देतू, जाई डॉक्टरे का देखाई के दवाई ले अउतेन। जैसे तू है वैसे तोहार छोटकी बिटियो बाटे, दिन भर मुँह गचर गचर चलते रहत है, जौने पइहें तौने खइहें। जाओ, जहाँ पैसा कौड़ी धराए हो, तहाँ जाए के दवाई लेके जाओ, कराओ, हमरे नाई बाय पैसा। अम्मा, ऐसा ना कहो, कहाँ से हम दवाई दर्पण करैबे? हमरे कहाँ पैसा बाटे? बिटिया हमार बहुत तकलीफ में बाय। काहे नाई पैसा बाटे? गाँव चाहे जौन चीज बिकाए आवत है, तो खरीद खरीद अपनो खाबो, बिटियनो खवैबो, ओकरे दाई पैसा रहत है। जा जौन चरौधा उरौधा धरे हो, तवन ले जाओ, दवाई कराओ, हमरे नाई पैसा है। कैसन चरौधा बूढ़ा? आय? एक्को रुपया हमरे हाथे धरत ही? जितना हमरे मर्दे कमाई रहत है, तौन तू हड़प लियत हिउ। अच्छा, तोर मर्दे के सारा कमाई हम धई लीत है? तनी कम झूठ बोला कर। तो भगवाने जानत होइहें बूढ़ा कि के धरे बाटे। सारा कमाई हमरे मर्दे के ले ले हैं, ऊपर से जब मंगबो तो कहिहें कि नाई बाटे। उहै बिटिया, उहै बिटिया, वही बिटिया का सारा चोराए चोराए देत ही। अब बहुत ज्यादा होत बाय मोटको, हमरे बिटिया का बीच में घसीटो ना, हमसे तुमसे होत बाय ना, तो उन्हें काहे बीच में लावत हो? तोहरे मुँहे हमहू नाई लागा चाहित है बूढ़ा, जाइत है इनसे उनसे पैसा लेके बिटिया के अपने दवाई करैबे। मारब थोड़ो ना, तू मरो यहीं। जाओ मोटको नहीं के, चोरा चोरा मर्दे कुल धरे ही, कब निकरबो? जब तू उखर परबो ना बूढ़ा, तब निकारब। काहे उखर पर? तोर माई उखर परे, तोर बिटिया उखर परे। लागत है ई मोटकी हमार पिंसिलिया आए बा, कहूँ सुनिस ही तबे बिटिया कही कान धई के मांगे आए ही। चली थे बिटिया के लगे फोन कइ दीत बाटे, नैहरे रक्षाबंधन के बनवाई सोने के अंगूठी पाए रहन, धरे हैं। 4-5 महीना का पेंसिलियो बटुरा बा, फोन कइ दी आवे लई जाए, नाई तो ई मोटकी कौनो न कौनो बहाना कर डारी हमार पैसा। हेलो, हाँ बिट्टी। हाँ माई, नमस्ते। खुश रहो, खुश रहो बिटिया, सदा सुहागन रहो, मांग कोख से भरी रहो। और बताओ माई, तोर तबियत तबियत ठीक बाटे, है भले? हाँ बिटिया, भले हयन, लेकिन सोची था कि तुम्हें आज बलाई लियाई, टाइम हुआ तो चली अउतिउ। का हुआ माई, कुछ धरे है का हमें देवे लेवे खाती? कुछ धरे हुआ तो आई। हाँ हाँ, कुछ धरे न उठाए है, तबे तो बिटिया तुम्हें आज के आजे बलाइत बाटे, चली आओ बहिनी। ठीक है माई, ये गए हैं खेते, अब आवे तब लिया के लेके आइत है। बिटिया हमारे आवत बाटे, सोने के अंगूठी अठो नैहरे पाए हन, उ दई दिए, 4-5 महीना पेंसिल के पैसा बा, उहो दई दिए, जूनी चिंता होई जाए हमार। अरे, एक्के बिटिया हमरे बाटे तो वका ना दिए, तो उन्हें मोटकौ दई दिए भाई। हमरे दुखे सुखे हमार बिटिया कामे आई, का ये थोड़ो होई है। जब तक बिटिया नाई आवत बाटे, लाव तनका सोई जाई, रात भर मच्छर काटिस ही, उहाई नाई लाग है। 2 घंटा बाद। ई देखो, अम्मा हमार बहरवे सूती बाटी, आपन घर दुआर, आपन महलिया छोड़ी के। अम्मा, ए अम्मा, ए देख हम आइ गएन, उठ। कहूँ सासू अम्मा मर तो नाई गई, इतना आवाज दिए थी, उठत नाई ही। तहार माई मर जाए नदी गाड़ू, गहरी नींद में सोई बाटी, तो हमरे माई मारत है, जाओ अपने माई फूंकी आओ। अरे हम सोचेन बूढ़ पुरनिया हई, और एकदम गोड़ वोड़ बटोरे बाटी, के जान चल बसी हुए। चुप्पे रहा ना, ये परसवा अब्बे मुँह दे मारब। आज 15 साल से तो चुप्पे है, जब से तू हमरे जिंदगी में आयु महारानी। माई, ए माई, उठबे कि जाई हम लौट के अपने घरे? अरे हमार बहिनी तू आई गयू, आओ आओ आओ, बैठो खटियो। अरे सासू अम्मा, बिटिया नाई आई, दमदवा आए है। हाँ हाँ पहुना देखत है तुहू का, आओ बैठो। अब कैसन ते माई बहरवा बैठी है, अंदर के कूलर एसी छोड़ी के? अरे बच्चा, बैठे बैठे अखिया लाग गए तो वहीं सूती गए। अरे अम्मा, बातचीत किहू बाद में, हमरे पियास लाग बा, तनिका पानी वानी मंगाओ। हाँ हाँ, मंगाई थे बाबू। ए दुलहिन, दुलहिन हो, पानी लाया, हमार बिटिया दमाद आए हैं। ई का बहिनी, अबही तुहें गए एको महीना नाई भे, फिरे आई गयू। ई का भौजी, हमें देखते जर सुलुक गयू? मने हमार नैहर हुआ, शादी बियाह होई गए तो का हम नाई आए जाए सकते हैं? अरे तब ओकरे मोटकी के बात ना ध्यान दे, वो ऐसे जरत बरत ही हमरे बिटियन का दिया का। जौलिक हम जियत है तौलिक ऐसे बलाइब और जरे वाले जरे सुलगए। अरे भौजी नमस्ते, तनी पानी पियाई देती भौजी, बहुत जोर से पियास लाग है। यो भैंसौ गदहौ नहीं के सत्ती आ रहे रहत हिन, मेहरारू पल्लू से बंधा रहत हिन, जब देखो तब लइके चला आवत हिन। लावत है, लावत है नंदोरी पिए खत्ती पानी। ए अम्मा, भगाओ इनसे, भौजी का भगाओ, जाए इनसे। यही खड़ी रहो मोटको कि हमार बिटिया दमाद आए हैं, जाए के पानी धानी लइबो, चाय नाश्ता बनाए डारो, आलू प्याजी के पकौड़ी बनाए डारो, चाय लेके आओ। ये मना कहत है ना कि तोहरे सबके मुँहा महीन आग धई दी, जर सुलुगी जाओ। हरदम बलाए रहत ही, अरे धरे हुई बुढ़िया कुछ बटोर के, ई से बलाए ही अपने बिटिया दमाद का दियवे खाती। ए अम्मा, भौजी गए, अब बताओ फोन हम का कहत रहू कि मामा की अंगूठी पाए है, 5-6 महीना के पेंसिल बाय, ठीक से सुन नाई पाए रहन फोनवा में, अब बताओ। बताई बच्ची, तोहरे मामा के यहाँ गए रहन तो रक्षाबंधन के बनवाई अंगूठी पाए रहन सोने के, और 5-6 महीना के पेंसिल बटोरे बाटी, तो उहे सोचन बलाई के दई दिए, नाई तो तोरी भौजी जवन बाय मोटकी ना, ये हमें कौनो मेर के जुगाड़ से हमार पैसवा ले ली। नाई नाई, भल किहू बूढ़ा बलाए लिहू, अब हमरे आइ गए है बटोर के लइके जाबे। ए अम्मा, हम तोहरे खातिर काजू, बादाम, पिस्ता कुल ले आए है, खाओ पियो, आपन देह बनाए रहो। और तुहें कती साबुन तेल कुल ले आए है, नहाओ धो। हे बच्चा, कजुइया बदमवा दिहे रहू तो खाए पिए रहन, पढ़ान नहन, ठीक किहू ले आयु। हे बच्ची, तोहरे सब बैठो ना, जबली मोटकी चाय नाश्ता बनावे थी, जाई हम कुल सामानवा भर लाई, धई लियो, नाहीं तो जो आई जाई तो ताक झांक लगाए रही। हाँ, हाँ, अम्मा, जा। हे मलकिन, 5-6 महीने के पेंसिल कम से कम 1-1.5 लाख रुपया तो होबे करी। हाँ, हाँ, वसे कम का होई। और आवे मा आना कानी तो किहे रहे हो, देखियो, जब आओ तब फायदा में रहत हो। ले बच्ची ले, अरे 1.5 लाख रुपया बाटे और तू सोने का अंगूठी बाटे, ले जल्दी से अपने बैगवा में डाल देना, अब मोटकी आ जाई तो काल होई जाई। लाओ अम्मा, लाओ, हम अपने पर्सिया में बटोर के कुल रख ली ते बाटे। रख लिहन अम्मा, अब टेंशन नाई बाटे। अब हम काव कहत है ना कि अब हमरे सब निकरित है ना, भौजी का जो शक होई गा ना, तो हमरे लोग के बेगवा उगवा उल्टुआ डरी है। तो हम पकड़ी जाब अम्मा, तो ठीक नाई बाटे, चाय पानी हम रास्ता में कई लिया बाय। हाँ, हाँ, सही कहत हू बहिनी, जो तनिको भर ओका शक होई गा ना, तो बेगवा उगवा उल्टुआ डारी। चली जाओ, अच्छा, और रास्ता में चाय पानी पी लिहू, जाओ। हाँ, हाँ, सासू अम्मा, जावा जाता, चलो, चलो हो मलकिन। बिटिया हमार हमरे पीछे परेशान ना थी, काजू, बादाम, पिस्ता हर महीना में पठुआए दिए थी। जब हमार बिटिया इतना ख्याल हमार रखत थी, तो हमें ना रखे के परी, दई दिहन जौन कुल धरे रहन बटुअर चटुअर कर। अरे, इन्हें मोटकौ का दिया बा, दुखे सुखे हमार बिटिया भाई कामे आई, ये थोड़ा वही है। अरे अम्मा, ननद नंदुई कहाँ चला गए? भला देखाते नाई। चला गई अपने घरे, अगोरत अगोरत तुहैं। इतना टाइम लागत है पकौड़ी फुलौरी बनावत तुहैं। अरे बूढ़ा, कौनो चीज बनैबो तो टाइम नाई लागी, कौनो मशीन थोड़ो होई रोबोट कि तुरंत हिलाई डुलाई के कई लेवे, मनई होई, टाइम लागत है। बनाए है तो जाओ खाओ, अपन नादा कस लियो, हमार बिटिया दमाद गए। अरे बूढ़ा, हम तो खाबे करबे, का हम कुछ जानित नाई है? जौन बटुअरे चटुअरे रहू दे लइके हाली से पठाई दिहू कि कहूँ पतोहिया ना दियख लिए। अरे कुल जानित है, लेकिन का करी, हम अपने मर्दे से हारी हन। केतनो बताई थे कि तोहार माई कुल बटुअर बटुअर बिटिया के दिहा दिया थी, तो हमरे बतिया को हगनमर कई दियत है। और अपने माई के बाती खाली विश्वास करत है। ये एक ना एक दिन भोगिहैं तब पता चली। काव बनाई, काव चोनाई, एक्को समझ मा नाई आवत। लड़के वहाँ रे रे करे रहत है, न घर मा दाल है, न चाउर है, कुछ समझ मा नाई आवत है, का करी हम? का जनी काव देख के माई दादा हमार कई दिहा रहे। जब से आए न तब से जूझत है, जूझत है। एक्को बीघा खेतवो नाई है कि हम धान गेहूं पैदा कई के लड़कन का खवाई दी। का जनी काव देख के लाए हमें पाट गए, लड़के हमार भूख के मारा छटपटात है। सबके खेते में धान होत है, गेहूं होत है, सब्जी तरकारी होत है, सब खात बा, मजे से बैठा रहत है। हमरो 1-2 बीघा खेत होत तो हमहू पैदा कइ लीत मजे से खा लीत, लेकिन का करी हम? हे मलकिन, बहुत तेज से भूख लाग बाटे, कामे पर से आइत बाटे, लाओ परस दियो, खाई ली तो। काव परस दी, काव परस दी, आपन हाथ गोड़ काट के दे दी, खाबो? घर में ना राशन है, ना पानी है, लड़के बाहर भूख से छटपटात है, तुम्हें कुछ खबर है? ये जिनिया बनावे घरे नाई बा कुछ मलकिन? नाई बा, तब्बे तो कहत है। का जनी काव तोहरे कमाई में आग लाग बा, जर सुलुग गए बा। का जनी काव देख के हमार माई दादा तोहरे कई गए रहे। हे मलकिन, हमरे खेत बारी नाई बाटे, लेकिन अगर तू चाह लेबो तो होई जाई। हमरे चाहे से होई कि तोहरे चाहे से होई? जब कमाबो तब तो कहूँ 2 बीघा लिखाई लेबो। हे मलकिन, शांत हो जाओ, शांत हो जाओ। तोहार माई कहत नाई रही कि 5-6 बीघा खेत हमरे नाई बाटे, तोहरे सबका लिख दियब, लिख दियब, तो काहे नहीं कह के लिखवाई लेती हूँ? हाँ हो, एका तो हम सोचबे न किहन कि माई अबहीं जिंदा ही, लाओ खेतवा बरिया लिखाई लेई, नाहीं कहूँ जो मर जइहैं तो भैया भौजी कुछ न देहैं। तो बतवाई लियो ही लागे, अपने नामे कराई लेवा जाए। हाँ, लाओ आजे फोन करीत बाटे माई लगे कि चलें आजे तहसील पर हमरे लोग के नामे लिख दिए। लाओ माई लगे ही लागे फोन मिलाइत बा। हेलो माई, नमस्ते, गोड़ रखीत है। खुश रहो, खुश रहो बिटिया, सदा सुहागन रहो, मांग कोख से भरी रहो। माई, तोर तबीयत पानी ठीक है? हाँ बहिनी, हमार ठीक है, आपन सुनाओ। हाँ बिटिया, आपन बताओ, खाना पानी खायू? अरे माई, का जनी काव देख के सब हमार बियाहवा कई गए रहे, इनके खाए के नाई बाटे, 1 बीघा खेत नाई बाटे कि हम धान गेहूं बोए खाई लेई, सबके खेत बारी बाटे, आपन बोवत जोतत है, काट पीट के धरे रहत है, सब पिसावत कुटावत है, खात पियत है, हमरे सब तरस जाइत है रे माई, लड़के हमार भलभलात है भूख से। का कहत है रे बिटिया, तोरे घर में खाए के नाई है? नाई अम्मा, खाए का लाला पड़ गया है, लाला। इनके कमाई में इतना पुरियाते नाई है कि खावा पिया जाए। हमरे छह छह सात सात ठो लड़के हैं, माई रे, तहीं कुछ कर। अरे बिटिया, तो काहे परेशान है? दमाद राम का भेज दे, गेहूं, चाउर और सब्जी, तरकारी सब भेज दिया है हम। अरे माई, तुहू जवन बात करत हू, जय दिना जियत हू, तय दिन भेज देबो गेहूं, चाउर, आटा, पिसान, और जहिया मरी जाबो, तहिया का होई? अरे बहिनी, जबली जियब तबली दियब लियब, काहे परेशान होत हू? हे माई, जब तक जीबे तबली तो दियबे करबे, लेकिन हम इहे कहत हई कि खेतवा तो हमरे लोग के नामे लिखबे न हईस, तो जियतवे में लिख दे, हमरे लोग के दुख दरिद्र दूर होई जाए। हाँ रे बिट्टी, सही कहत हई, अपने जियते तोका दइ देई, नाहीं हमार बेटवा पतुआ कुछ न देहैं तुहें। उहे तो कहत हई माई, जब तक जीबे तबे तक तो गोहूँ चाउर दे पइबे, और खेतवा लिख देबे तो हम आपन करब खाब। तो काहे टेंशन लियत है, जब कहो तब लिख दी। ठीक बा माई, तो हम आजे के आजे आवत हई और चलि के तहसील पर हमरे नामे लिख दियो 3 बीघा खेत। तो ठीक बा बिट्टी, घरे ना आयो, वहीं सड़की पर आयो, वहीं हम आइ मिलब, तब लइके चलो। तो ठीक बाटे, कुल कागज पत्र लइ लिहू, भुलायु ना, वहीं आके हमरे मिलब। ठीक बा बिट्टी, आओ। ठीक बा, चलो, माई राजी होइ गई अपने लोग के नामे खेतवा करे का, कहिन वही सड़किया मिलो। ठीक बा, चलो, चलो, हम दूसरे केहू का फटफटी मांग लीत बाटे और लइके चलित है, चलो। का जनी कहाँ रहि गए माई, अबही नाई आए, आधा घंटा से हमरे सब इंतजार करीत है। चल जल्दी बिट्टी, चल जल्दी, नाई केहू देख लेई तो तोर भौजैया कान भर दी। चल, चल, अब माई बैठ, चल। चलो दमाद राम, धीरे धीरे लइके चलो। माई, कागजा पत्तरवा तो तै कुल ले लिहा है ना? चलो हो, उड़ाओ जल्दी से, डायरेक्ट तहसीलिन पर रुक्यो। बड़ा बढ़िया खाना बनाए है रे मोटकी। अरे तो हम बढ़िया बनाइत है, कहूँ बेकार थोड़ो बनाइत है। माई का दिहिस खनवा कि नाही अबही? तहार माई घरा रहिहैं तब ना दियब खनवा। कानी कहाँ गई हैं बिटिया दमाद के साथे स्कूटी पर बैठ के। बहिनिया हमार आई ही और पहुनवा है, लेकिन कहाँ गए सब? अरे हमें बताए थोड़ो गई हैं, वो तो कल्ले से जात रही कि केउ जान ना पावे, हम पिछुआए लिहन तो गएन देखेन तो उनके बिटिया दमाद वहीं रोडे खड़ा रहे, सेंटरे महियन स्कूटी लइके बैठ लिहिन चला गए। अरे के जाने दीदी जीजा कहूँ जात रहे हुए तो बलाए लिहिन हुए मइयो का टहरावे घुमावे। अरे तोहार दीदी जीजा अपना घूम लिए, बहुत बड़ा करेजवा है इनके सबके। हमें तो कुछ दूसरे लागत बाटे, काला कांड, दाल में कुछ काला है। अरे मोटको, तुहें ऐसे फालतू में हरदम दिमाग दौड़ाए रहत हू, कहूँ लई गए हुइहैं घुमावे टहरावे मोटको माई का हमरे, ज्यादा फालतू तो दिमाग चलायू ना हमसे। देखियो बहिनी भैया लोग, हमरे बतिया के एकदम पादड़ी समझत है हमार मर्दा, पादड़ी हगनवर कई दियत है। लेकिन चिंता ना करे, एक ना एक दिन तो बतिया पता ही चली, तब वही लागे बहुत देर होइ जाई, कुछ कह ना पइहैं। इनके माई जौन बिटिया दमादे के साथे मिलके गुल खिलावत ही ना, कुल हमें पता बाटे, लेकिन सबूत नाई है पक्का, यही से कुछ कह नहीं पाइत है। अरे मरी मैया, ई तो हमार बेटउआ पतोहिया समनवे बाटे, अब पूछिहैं तो काव कहब। कौनो ना कौनो बहाना हमें लगावे के परी, नाई हम फंसी जाबे दादा। और ले आई खाना झिनकू के बप्पा? नाई, और कुछ नाई चाही। अरे हो, देख माई के नाव लिहू, माई आई गए, माई 100 साल जी हमार। कहाँ घूमत रहे बूढ़ा बिटिया दमाद के साथे? देखा मोटकी का कैसे मालूम कि हम बिटिया दमाद के साथे गए रहन? हाँ माई, दीदी और जीजा तोका कहाँ घुमावे लई गए रहे? ये दादा रे दादा, ये तो हमरे बेटउआ के मालूम बाटे कि हमार बिटिया दमदा लई गए रही, लेकिन कैसे? अरे बूढ़ा सोचत हो कैसे जान पावा गए? अरे हमही देखेन है, हमही जौनी लगे पहुँचे भएन कि लाओ पूछी, तौलिक सब निकल गए। अरे दुल्हनिया का बताई, रात भर हमार इतना तबीयत खराब रहा कि गोहरौते रह गए, "ए दुल्हनिया, ए दुल्हनिया, ए बनवारी", लेकिन तोहरे सब घोड़ा बेच बेच सोते रह गए। तबीयत खराब रहा तुअर माई? अब वही लागे अपने बिटिया के लगे फोन किहन, तो उ कहिस कि सवेरे आई माई, तो सवेरे आए, लइ गए दवाई वाई दवाई, और ओकरे बाद छोड़ के चला गए अपने घरे। मने इतना तुअर तबीयत खराब रहा, गाँव गढ़ी मनई सुनिहैं तो काव कहिहैं कि बेटवा पतुआ नाई दवाई करावे लई गए, बिटिया दमाद करावत है। अरे झिनकू के बप्पा, तहार माई पढ़ावे, तू पढ़ो, ये कहूँ नाई गए रही दवाई खाए, जाने हो, सबेरवा हग्गी पग्गी टग्गी रही एकदम सनी। टक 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 चलते गई है सबेरवा, हमें तो नाई लागत है। मोटको तू चुप्पे रहो, घोड़ा बेच बेच सोए रहो, हमार माई बीमार रही, जान नाई पायू, ओकरे बाद में ही इल्जाम लगावत हियो। हम तो चुप्पे हई हो, लेकिन अपने माई से पूछो कि दवैया कहाँ बाटे, दवैया देखावें। देखाए दे माई, देखाए दे दवैया। एकरिए हमेशा दिमाग खुराफतिये में रहत है, तब्बे विश्वास होई। अरे हमार मैया, भैया, हमें लागत है दवैया तो बिटिया के झोरवे में चला गए। दवैया दिहिस खाएन आराम होई गए, और 2-3 दिन के दवाई दिहा ना सुबेरे संझा के, तो झोरवा में धई दिहन, वो लइके चली गई। उड़नचो दिमाग लगावत हू जवन ना कुल जानित है, लेकिन का करी, यही मर्दे से हारी है अपने। अच्छा, अबही तो आराम है ना माई तोका, अबही बंगलिया किया से हम बोल के दवाई ले आई थे। ए मोटकी जा, मइयो खत्ती खाना लइके आओ, परस के खाएं। आओ बैठो अम्मा, जाई थे लइके आई थे खाना तुहू खरती। 6 महीने बाद। अरे हमार माई हो, अरे हमार दादा हो, ई गोड़वा हमार कैसे जाम होई गए, उठाई थे, उठाई नहीं पाई थे। अरे हे बनवारी, बनवारी बेटवा हो, अरे बाप हो। का है माई, काहे इतना चिल्लात है उ? अरे बनवारी बेटवा, हमार पता नहीं काहे गोड़वा जकड़ लिहिस बाटे बच्चा, उठते नाई बाटे। त कि तनिका भर उठ जाई, हमें बाथरूम जाए के रहा, हमार पेट बहुत देर से ऐठे बाटे, उठी नाई पाइत बाटे। अरे हमार माई, अब का करी हम, अब का करी हम ददई? मोटकियो नाई बाटे, गए बाटे ओकरे नैहरे बियाह बाटे, अकेला हम कवन मेर इन्हें उठा के लइके जाई? ला माई, हम फोनवा कइ दिए ना मोटकी के लगा, अपने भाईवा के बरतिया ना उ विदा करे, चली आवे, चली आवे, तू बीमार बाटियो, आई के तुहे देखै। नाही, रहै दियो, ओकरे मोटकी भतार काटी के लगे फोन करे का रहै दियो, उ नाही आई, जानो कि नाही? हमरे बिटिया के लगे फोन करो, हम बलाई लेई वही कहियन। ठीक है माई, बच्ची के लगे लगाए दीत बाटे फोनवा, उहे चली आवे, उठावे बैठावे में तुहे बड़ी दिक्कत होई, हम कैसे उठाई बैठाई कहूँ तुहे। हेलो, हाँ बच्ची, हाँ माई, बहुत तबीयत खराब बाटे, हले बतुआए ले। हाँ माई, और हालचाल ठीक बाटे? का भय है तुहे? अरे बिट्टी, तू चाहे जवन काम करत हुआ छोड़ के यही लागे दमाद बाबू का बलाए लियो, चली आओ। हमार तबीयत बहुत खराब बाटे, हमार गोड़ एकदम जाम होइ गया बाटे, हम उठी नाई पाइत बाटे, हमार पेट मरुअरत बाटे, कैसे हमें लइके जाई भैया अकेले? चली आओ तू। नाही माई, हम आए ना पइबे, हमार भैंस बियान बाटे, उ कुल के करी? हमरे घरे बहुत काम बाटे, अपने बेटा पतोह से सेवा करौती नाही, हम काहे का आई? अच्छा, तो जौलिक हमार धना लिए के रहा, तौलिक फुसलाए फुसलाए खूब बोलत रहू। अब हमार सेवा बर्दाश्त करे भे तो कहत हू बेटा पतोह से कराओ। हाँ, चलो ठीक बा, ना आओ, लेकिन हमरे घरे अब देखाए ना पड़ियो। हाँ, जवन मन कहे तवन जानो माई, लेकिन जब हमरे घरे भैंस गोरू बियान बा, चार ठो लड़के हैं, तो हम छोड़ के कहाँ चले आई, बताओ ई? हेलो, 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 हे भैया, हमें जान बच्ची फोनवा काट दिहिस। अरे भैया, बहुत तेज हमार गोड़वा पिरात बा ददई, बलाओ मोटकी के लगा फोनवा करो, बलाओ, देखो आई कि नाई आई। अच्छा ठीक बा माई, हम फोनवा लगाई थे। हेलो, हेलो, हाँ मोटका, रहे दियो अपने भाई के बारात वारात विदा करे कहियन। हाँ, हिया माई के बहुत तेज से तबीयत खराब बाटे, उन्हें कुल्ला उल्ला करावे के लइके जाए, अकेले हम लइ जाए पइबे? हाँ, बच्ची के लगे फोन किहा रहीन, वो कहत बा हमरे भैंस बियान बा, हम नाई आए पाइब, अपने बेटवा पतुआ से कह दियो सेवा करे। हाँ, हाँ, तुरंत यही लागे चली आओ। माई चिंता ना कर, मोटकी आवत बाटे, यही लागे ओकर भाईवा लइके आवत है छोड़े। का है अम्मा, काहे रोवत हियो? अरे बच्ची नाई आई तो का है, हम तो करबे, वे करें चाहे ना करें, हम तोहार पतुआ होई तो हम तो करबे। अरे दुलहिन, हम ऐसे नाई रोइत बाटे कि तू तो करबे करबो। हमें बहुत गुमान ना अपने बिटिया दमादे के ऊपर, जिंदगिया भर कुल ढुए ढुए मनई के दई दिहन। अब आ जाइन घरी कहत ही हमें मौकवे नाई बाटे, हम नाई कह पाई तोहार। बहुत घमंड रहा हमें उनके ऊपर, कुल घमंड हमार आज टूट गए। वकर कुल का हमें कौनो दुख नाई बाटे अम्मा। तहार बिटिया बेटारो रही, जवन मन कहिस तवन दिहू, जवन मन कहिस तवन लिहू। अब तो नाई दिए बोलिएबो। औ हम तो करबे करबे ना, वह करें चाहे ना करें। अरे दुलहिन, अबही तू पूरी बतिया नाई जानियो। जब 6 महीना पहिले गए ना हम उन्हन के स्कूटरवा पर बैठ के, तो जौन पूरब टोलवा खेतवा बाई 4 बीघावा, उहो उन्हन के नामे हम कइ आयन है। का कही माई, 4 बीघावा खेतवा कइ आए उहो बच्ची के नउआ? तब्बे तो मोटकी कहत रही कि दाल मा कुछ काला बाटे, वैसे नाई गई बाटे अम्मा। लेकिन हम ओकरे बाती कहेन हगनवर कही गएन हगनवर। अरे हमार दुलहिन, हमें माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए। अब हम केथुम न केथुम रहि गए, कुछ हमरे हाथे पल्ले नाई रहि गए। जौन चीज बिखे पैसा कौड़ी रहा, तौनो कुल फुसलाए लइ गए हमसे। अब हमार खेतो बारी फुसलाए लिहिस। चिंता ना करो अम्मा, हमें धन दौलत के कौनो लालच नाई बाटे। हमार फर्ज है तवन हम करबे, कोई करें चाहे ना करें, हम तोहार करबे। जाओ झिनकू बप्पा, एम्बुलेंस बुलाए लाओ, अम्मा का बैठा लिया जाए, ले चला जाए जिला अस्पताल में दिखाई दिया जाए। उनके तबीयत बहुत खराब बाटे, जाओ जल्दी से, नहीं हम देखित बा तौलिक अम्मा कहियन, अम्मा के लगे बैठित बा, पानी धानी लेके आई पियाई दी अम्मा कहियन, कुछ खवाए पियाई दी। ठीक बा, हम जाइत बाटे, बलाए के लाइत है।